चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है। जय माता दी, जय माता दी, जय माता दी, जय माता दी। अरे, ये तो रजनीश भाई हन। का होइ गयो हो तुमका हो? ए रजनीश भैया, का हो तुमका हो? अरे भैया, कहूँ लागत ना गोड़ ना टूट हो? लागत है का होइ गयो? ले चल, हम बैठा बताई। का भा हो? अरे यार, का गढ़ैया वाला ब्रह्मो पछवा होत ना लाग बा करे। अरे मार तब भाई। के है ते? बता जल्दी। हम माता हई। कैसे जानी तू माता है? हम माता हई। इनके घरे आई हम। का करे आया है यहाँ तू घरे इनके? ये मूर्ति बैठावे कहे रही नवरात मा। यही तो आप भाई पहले चली आओ तू। का करी, हमार व्यवस्था केहू ना करत बा। अच्छा रुका रहा, तू कहाँ जात रहा पहले बतावा तो। हम जात रहेन फूल लवांग कपूर लावे। ठीक है, अच्छा है, तू अस्थाई से कुछ एका दुख न दिहो माता जी। हम जात इनके दादा बुला लेके आवत ही हम, ठीक बा? और सही से एकदम बैठी रही इसे। बुलाए लावा। हाँ, दादा बुला लेके आवत ही हम। हमारा गोड़ हाथ टूट गया अब की अगर हमार सही पूजा ना भा तो। नहीं तो आप पूजा एकदम धूमधाम से कराओ, लेकिन दादा बुला ले तबे थोड़े सब काम। बुला के लेके आवा। शांत से बैठी रहा। अब बेवकूफ समझे हैं। जल्दी आ। चल दादा बताइए तो भूत पकड़ा है। माता जी आई गए। अरे दादा, अरे दादा, गजब हो गए। अरे का होइगा? दादा, रजनीश माता जी आई गए हैं। तो ये तो बड़ी खुशी की बात है, माता जी आई गए हैं। दादा चला जल्दी से वहाँ। अरे भैया, यार ये बच्चा दिए वाली बात, अबे यहीं देखत है हम। दादा जब तक लग जाए बच्चा दे ना, हाँ। तब तक मैं भगवान के चला जाएंगे। जल्दी चला, अनर्थ हो जाए। चला, चला। दादा, ये देखा माता जी इनके आए हैं। हाँ भैया, ये तो है, इनके एकदम छाइल हैं यहाँ। तो भैया, काव कीन जाए अब? पूछा का, तुहन जोन के होबा, के आ सब। तुहन जाती हो। बतावा, काव हमसे गलती भय बा, हमें बतावा। तू अपन बियाह करे? हाँ। केतना के दारा है? तीन ठी। तीने ठी हो है? हाँ। और काहे ना हो आया? अरे अब हम पहले मन कर ला। काहे ना हमका बुलाया? अरे भाई, भूल होइ गा हमसे, हम तो जाने कि सपने मा होत बा, लेकिन आप चार छाता लेके उतरा है, उतर गई। तो छाता लेके ना, साक्षात उतरी है। हाँ, साक्षात उतरी है। तो अब बतावा, काव करी, हमसे जौन गलती भय हो। कहा बेटवा माने रहा मूर्ति। अच्छा। नवरातम बैठावे का। हाँ। काहे ना बैठाइस? अरे भैया, बेटवा माने राम से बताई थे। तोहार खून आऊ ना बताई तो हम काव करी? तब एकरे आगे हम काव करी? बेटवा जौन गलती के, हमें बतावा। तू का काव बताई? तू काव कह पउब्या? अब जौन हमें भाई उहे दे पाओ। हम बहुत मारब अब एक जने के ही। अरे भाई, ऐसा करा कि हमरे सबका परेशान करा। अरे तो दुनिया के जग जननी महतारी हो, ये कुल करबो बतावा। मरबो सबका नहीं, तू रक्षा करा। हमार रक्षा आजकल समय में केतना होत बा नवरातम मा। अरे मान ला भुला इनके बेटवा माने रहा, तो अब जौन गलती हो माफ करा, जौन कहा सेवा करी हमरे साथ। हाँ, जौन जुहाई ओका लेके हम हाजिर है। हमका पता बा, इनका भैंस बच्चा दे वाली बा। कहो दादा। हाँ भैया, बात हो। किसका इनका पता रहता भैंस बच्चा दे? अरे भैया, देवी है। तोहार भैंस बच्चा दे दे बा। अच्छा, अच्छा। बहुत अच्छा आपका दुआ है कि जौन भैंस बच्चा दे दे। लेकिन हाँ, लेकिन का है? वो हमार नहीं गिराई। ये कब तक? जब तक हमार पूरा व्यवस्था ना कर देत जाबे, मूर्ति ना बैठाए देत जाबे नवरातम में। अच्छा, अच्छा। तब तक हमार ना गिराई, हमार ये दादा, हाँ भैया। ये बतावा, हाँ। कहा थी हम माता जी आवाज ये नहीं गिराए, हाँ। तो परिवा दूधवा कसके पिए? अरे बच्चा, वो का निप्पल से पियाए दे। अच्छा माता जी बतावा, नाराज ना हो, तहार सब सेवा पाती होए। अब भाई सूचना कान में चली गवा करब। ये बताओ, तुमका जैसे हम सात रेगिन के फल देबे, ठीक बा? और सात रेगिन के माठा, सात रेगिन के दूध, और तुमका बढ़िया खोवा के एकदम मिठाई लाओ, पक्की मिठाई। इतना चढ़ाओ, खुश रहो माता जी, ना फिर। होम हवन लगी, लवांग। एकर भुलाई गए, ठीक है, सब कुछ जितना तोहरे पूजा में लागे, सब हमहू दादा मिलके देब ओका। लेकिन रक्षा करा, अब परेशान न करा बालक का। ना देबे ना, उठा देब हम एक एक जने की खड़े खड़े। नहीं उठावा ना, ये सब न बोला, तहार पूजा होए अब। चला, माता जी इनके सवारी छोड़ा अब। अब बालक के होश में लावा पूरा एकदम। बोलो जय माता। जय माता दी। जय माता दी, जय माता दी। जय माता दी। दादा, माता के प्रकोप सही बात। अरे भैया, बहुत बड़ी देवता हैं वे। हाँ, ये वैष्णो वाली माता रही। हाँ, दुनिया के यही चलावत ही हैं। चला, इनका लइ चला घरे, व्यवस्था करावा सब। चला, पूजा जुहाई। साइकिल उठा ले पागल, 100 रुपया खरीदे रहा ही। ये ले भैया, हम 200 रुपया दे बेटा। चला यार। यार, तोरे तो हमका काहे पकड़े है यार, ना समझ में आवत बा। हाँ, माता जी आ रहे हैं, तब तोरे रोब होइन के बाद। चला बैठा। माता जी प्रकट भए रहे। दादा, कहिया? अरे, अबहीं भैया, 2 रोज भा। हाँ। हाँ, बहुत हमसे गलती भई रही पहले। अच्छा। उहै आए के चार छाता उतरी ही। चार, चार छात कहा था चार छात, तू ना बोल पउते बुढ़ापे दे। तू तो कहा था चार छाता। नहीं, चार साक्षात उतरी। साक्षात उतरी गई रही, एकरे मतलब। हाँ। और बताएं कि तू गलती के रहा, हम सही के ही। अच्छा। हमसे भूल होइगा, तो वह भैया अब एक काम करा। हाँ। सब जने मिल के हाँ। अब एक मूर्ति लाके बैठावा जा। बैठावा। बैठावा। और पूरा, हाँ, दान करा। तो घर बैठाइए मूर्तियाँ? हाँ, और दान करा और चंदा मांग के जितना खवाए पियाए सका, सब कुछ करा, भंडारा करा। ए भैया रणधीर, एक काम करा, चला सबका गाँव बताए दा, गाँव मूर्ति बैठे वाली बा माता जी के, हमने मिलके चंदा मांगा जाए। हाँ, एक काम करे के बा। बोलो जय माता दी। जय जय माता। जय माता दी। हाँ भैया। ये घरे लेसनुहार छूटत बा, नहु चला ले। हाँ, हाँ, चला, बिल्कुल मांगा, दिया जाएगा। दादा? हाँ। लेसनुहार घर आई है, आहो। हाँ, हाँ, ये है भैया। दादा, हाँ। उनके घर में तो दरवाजे ना लाग बा। अरे, इतना बड़ा दरवाजा लाग बा, हाथी, ये तुम्हें दिखाता ही नहीं ना। पता नहीं काहे हमारा अखिया कुछ कम दिखात बा जी। क्या रहता हूँ, चाय पे बा। लेसनुहार कहाँ भैया हो? के हाँ हो? जय राम। जय राम भैया। जय राम। जय राम, जय राम। जय राम। बार बार पाक जात बा यार, जाएगा। अरे तो राजू, जो उम्र हो जाए तो पाके ना। 60 साल के होइ गए तो पाके है ये। क्या भैया, तोरे सब? वो चंदा मांगे आई है मेरे सब। कितने का? अरे वह मूर्ति अरे खड़ो चलावा हुआ, आसमान में बड़मने होइगा, जानते दो तल्ला घर बनवाए हैं बड़मने। हाँ, लेवल में खड़ा हुआ। ना भैया, का बताओ? अरे पैसा मांगे आई चंदा, मूर्ति बैठत गया ना। अच्छा, कहाँ, कौनी जगह? वहीं चौतरवा पे। अच्छा, अच्छा, तो कितना चंदा दी भैया, बतावा, हम तो भाई चंदा देते हैं, तैयार है। चंदा देखता ही, हाँ, चंदा दे दे। लेकिन देखा, ये चंदा देता है, सो चंदा दे बगली आ जा। खटाई अचार ले लेना थोड़ी सी। ये पंडित, हाँ? यार, कहूँ अचार महकत बा यार। अरे, हमरे 12 वर्ष का अचार धरा बा। यार, तो फांसी खाई लेते यार। या, जब देते होए, तो धरा रहते भैया। अच्छा, लाओ, पैसवा दे भाई तू। भाई, बहुत पैसवा तो हम देबे करब। बहुत कंजूस मनई है यार तू। यार, निकालबो न करी थैलिया मा से, थैलिया बड़ी, बहुत बड़ी है। अरे वाह, अरे भाई, ले, शुरुआत करा भाई, 100 रुपया। चलो, जय माता दी। जय माता दी। पंडित लगे ये सोचे हम चंदा दे के कतरी आई जाब। नहीं, साथे साथे चल के मेरे हाथ पर ऊपर है। अरे, साथे रहब। हाँ, चला। साथे रहा, जवन कुछ होए, उनके सेवा में हाजिर रहे। अरे, हम फाट पर, हाँ, बस, सबसे आगे रहब। चलो, चलो। जय माता दी। जय माता दी।